आज तो घरे मार पीट कइ लिहन, आज खाना वाना तो नाहीं मिली घरे, अलगे कहूँ जुगाड़ करे के पड़ी। हो, होइ गए खाना का जुगाड़, निरहू भैया आवत हैं। हे निरहू भैया, कहाँ जात हो? ई सार लुखवा कहाँ से आइ गए? अरे निरहू भैया, सुन लियो भैया। का हो लुक्खे, कहाँ घूमत हो? लागत है लुखवा सार कहूँ कुछ कह के आए है, घरे खाना वाना नाई पाइस है, तब ई हम्मे रोकिस है, हमरे लगे आए है। चलो अब पूछी थे का कह के आए है। का हो निरहू भैया, मुड़वा निचवा कइके का सोचत हो? जाए थे खुरमा खरीदे गिन्नी नगर। बहुत फेमस बा गिन्नी नगर के खुरमा। का सऊदी अरबिया तक जात बा। तब हमहू के लिहे चलो, चली घूमि आई। एका सारे के ले जाब तो बहुत खर्चा करवाई। का सोचत निरहू भैया, ले जाए को तो ले चलो, नाहीं तो जाओ अकेले, हम केहू दूसरे के साथे चला आई। ठीक है, ठीक है, हम जाइत बा। अब देखियो, केहू के संगरी उंगरी पायो तो चला आयो। ठीक है, तो हम निकलित है। एनहु सार के लइके चली तो बहुत खर्चा करे के पड़त, कौनो मेर से पीछे छुड़वाए दिहन। निरहू सोचत रहे कि मिलबे नहीं करी। चला अब्बा हमहू पहुँची थे भन्ने दे।